ड्रोन कैमरा त यही वाले घर का बतावत रहा कि यही घर मा खोबले सोना चांदी धरा है, यही अलमारी मा। हमें लागत वही घरे में पहुँच गइन, अच्छे घरे में पहुँचा ही नहीं, घर मा केहू ऐठई हबो नहीं है। लावा यही बीच मौका है, जितना गहना गीठी धरा हुए सब निकाल ली जल्दी जल्दी। ही हा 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 हा, आज तो हम माला माल होइ गइन, आज तो हम माला माल होइ गइन, पूरा सेटै पाए गइन हारे के। यही में हारा है, यही में काने के है, यही माथे के है। आज तो हमार लक बहुत तेज रहा है, आज चोरी करे बहुत अच्छे दिन मा निकरा ही जानो, बहुत अच्छे मूड मा। आज केहू न घरेन मा है, आराम से बढ़िया चोरी कइ लीना और पायु गईना बढ़िया पूरा सेटे के सेटे। आज हमार साथी वाथी नहीं आवा है कि बाँटे के परे, आज अकेलेन के माल है, यही समझा। आज हमारे लड़के बच्चे देखिहैं तो फिर खुशी के मारे फूले न समाइहैं। यही कहिहैं, "बप्पा आज कहाँ से लूट के आवत है, बप्पा आज कहाँ से लूट के आवत है?" आखिर आज पूरा सेटे पाए ही ना, यत्ते दिन से चोरी करीत है, मुला पूरा सेट कौनो दिन नहीं पाइन, आज पूरा पूरा सेट पाए गा ही। लाओ जल्दी निकल ली, नहीं पता लागे कौनो कइती से केहू आए वाए जाए तो फिर पकड़ियो लिए हमें। आज अकेले यही न, अगर पकड़ ले तो बहुतै पीटे हमें। चला डुरुअन, चला, आ दूसरे दिन के बरे अब तुम अहा। चला अब और घर ताका चल के, कम से कम दूसरे घर के जुगाड़ लगाए चला, काल वाली रात दूसरे घर चलबे, का हुई एक्के घर थोरा हुआ है। अब चला भाई दूसरे घर मा देखा कौने तिजोरी मा, कौने अलमारी मा, कौने बेडे मा, कौने टरंकी मा काव धरा है। और हाँ डुरुअन, जहाँ तक कोशिश होइ सका यही तिना के हार के सेट खोजा करा। जौने घर मा यही तिना के हार के सेट देखा कि धरा है, वही घर के जुगाड़ पहिले करा करा, हमसे आए के बतावा करा कि हाँ यही घर मा धरा है तो हम वही घर मा पहिले जावा करी, ठीक है? आज तो भाई जौन हार पाए यही न बड़ा डिजाइनदार है, यही मन कहत है एका बेचब खोचब है ना, दइ दियब अपने मालकिन का, हमार मालकिन पहिनी है। अच्छा लाओ भैया भागी, नहीं कौनो कइती से खटर पटर केहू करत चला आवे, पकड़ाउ जाई। लाओ भैया के यहाँ जाए के ताई तैयार होइत है, वही वाला हार के सेट पहिन ली। आखिर हमरे हुआँ मइके में सब नीक नीक पहिन के आवा रहत, कम से कम हमहू पहिन ली। हमरे भतीजे के निकासा न है, नहीं सब कहिहैं बुआ तो कुछ पहिनिन के नहीं आई है, बुआ तो कुछ पहिनिन के नहीं आई है। यही अलमरिया में धरे ही, ला निकाल ली। अरे मोरे माई रे माई, अरे मोरे दादा रे दादा, हमार पूरा फुल सेट हार के का होई गवा? अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा, इतना महंगा हमार हार, हमार सास देहे रही हमें, कही संभार के धरे रहो, हम यही अलमारी में धई देहे रही ने, और चाबी धरे रही अपने परसी में, हम ओका अपने गटई में पहिने रहत रही, हम ऐसे आजे परसी में धई दीना हा, और हुआँ सब गटई के रहा, काने के रहा, माथे के रहा हा, होई का गवा आखिर? आई चली देखी घरे में केहू से पूछी, केहू घरे में त नहीं निखारिस। अरे हम तो लुट गइन, हम तो बर्बाद होइ गइन, हम तो काहो में न भइन, अब हम काव करबै, काव करबै, हम काव करिहैं, हमार लड़के बच्चे, हमार पूरा हार के सेट गायब होइ गवा। अरे दैया रे दैया, हम काव करी, का जानी के उठाए लइ गवा, के उठाए लइ गवा। अरे मोरे माई रे माई, हमार सास हमें मार डाए, अरे मोरे माई रे माई, हमार सास हमें मार डाए जाने तौ। अरे मोरे मैया हो, आहा, अरे मोरे मैया हो, आहा, हमार गोड़े के गोड़हरा न जनी के उठाए लइगा, आहा, हमार नाकी के नथिया न जनी के उठाए लइगा, आहा। का भई बच्ची चंपा, तुम्हारा कुछ गायब होइ गवा का? अरे हमार जौन करधनी वरधनी रही, हाथे के चूड़ी कंगन सब रहे सोने के, यक्का के पता नहीं है, न जनी का होइ गवा। हे बच्ची ललका, हे बच्ची चंपा, हमार पूरा हार के सेट गायब होइ गा। हम का करबै, हमार सास हमें मार डइहैं, हमार लड़के काव करिहैं, हम घरे में बहुत मारी जाबै। हम मइके जात रहिन, हमें पहिने का रहा, का जनी का होइ गा। का भई बड़कई जीजी, तुम्हारो गायब होइ गवा का? हमारो तो सब गायब होइ गवा, यक्को के पता नहीं है, सब हमार गहना गीठी जौन रहा गायब होइ गवा। कुछ के माने कुछ पता नहीं लागत है, का जनी के तके रहा, का जनी के चोराए लइगा, न जनी हमार सास धई लिहिस कि नंद धई लिहिस, के धई लिहिस। हमारो सब कुछ गायब होइ गा। का जनी हमार सास ननंद तो केउ नहीं धई लिहिस बहिनी, हमें तो नहीं विश्वास है हमार सास ननंद धरी है, मुला का कही के काहे केहू के ऊपर विश्वास कीनो जा सकत, नहीं कीन जा सकते। का भई, तुम सब इतना परेशान काहे के ताई यहाँ? अरे का बताई बनवारी भइया, तुमका हम का बताई, एतने दिन के कमाई, एतने दिन के खून पसीना एक कइ कइ के जौन हम अपन बनवाए रहेन गोड़े के गोड़हरा, नाके के नथिया, एतनी हमार मन परसिंद रही ही। हम सबके तिलकी मा बियाहे में पहिन पहिन जात रहिन हे, पता ही नहीं न वह के न जनी के चोराए लइगा, न जनी के धमकाए लइगा। अरे दैया, अरे दैया, हम काव करी, हम कहाँ जाई, कहाँ जाई रिपोर्ट करे? अरे दैया, अरे दैया। हे मोर भइया बनवारी, हमारो पूरा हार के सेट गायब होइ गवा, न जनी के चोराए लइ गवा, के तके रहा हा। हाँ मोर भइया, हमारो सब गायब होइ गवा, न जनी के उठाए लइ गवा, तीनों जनी के एक्कई दिन। अच्छा, अच्छा, तुमका सबका हमें लागत कुछ पता नहीं ना। जौन डुरुअन उड़त रहे उनके बारे में कुछ सुनियो नहीं, वही डुरुअन से देख देख के सब सबके घर मा चोरी करत हैं, कुछ जनतो नहीं। का जनी भइया बनवारी, हमें सबका तो कुछ नहीं पता है। अच्छा, कौनो बात नहीं, रोवत गावत ना जा, सुना हमारी एक बात। अब सब जनी तो उठाई लाई गा है, वो चोरन का पकड़े का है। अब आज रात में वो चोर फिर अइहैं, हमें पता है, काहे कि मैं सब पाए गा है ना, तो अब कोशिश करिहैं फिर आवे की। सब जनी किहाँ जौन लोकल हुए सेट, मतलब कि ऐसे पहने वाला जौन दुकानन से ऐसे खरीद खरीद लावत जात हो, यहका ऐसे धई दहु बीचे मा, और चुप्पे चुप्पे सब जनी इधर उधर लुका रहत जाया। जो चुअर अइहैं, तब फिर जो लिए लगिहैं वही का चारों कैती से घेर लीन जाए, ठीक है? डुरुअन से पहिले देखिहैं कि कहाँ धरा है, डुरुअन जो बताए दे यही ठइया है, तो ओका कोशिश जरूर करिहैं लिए के, चाहे जैसे लिए, तो फिर वही लगाते सब केहू घेरा जाए, केहू का तिनको कानो कान खबर न लागे प्लान की। ठीक है, ठीक है मोर भइया, हम तैयार हइन, हम तैयार हइन यह सब करे का। कौन कौनो तिना अगर चुअर पकड़ जाए ना, तो फिर हमार हार जौन लइ गए, ओका कूट कूट के, कूट कूट के उसे लाइन लियब हम। हमहू छोड़ब न पाए जाबे, त एतना मारब, एतना मारब न, सीधा भगवाने किहाँ पहुँचाए देबे। लावत जा सबके वो आपन आपन गहना गीठी जौन हुए। लिया भइया, हमरे पास यही हारे के सेट है, यही का धई दीत है यही ठाई। अच्छा, तुम बच्ची एका यही ठाई धई दिया और जाके लुकाए जा, ठीक है? देखा बहिन, डुरुआ ना आए, देखा, देखा टांग ली। हियाँ का होई रहा है? ई सोना चांदी काहे के ताई बइबे बहावा जात है, लुटावे के मन है का? अबे तुमका कुछ पता नहीं है, तो फिर हियाँ से निकल लिया। और जो चोरन का देखे को है, तो यही ठाई लुकी रहा कहूँ तुमहू, समझू कि नहीं? अबे बात करे के समय नहीं है, काम के समय है। ठीक है भइया, ठीक है, तुम तो मार भड़किन गया, जैसे हमहिन चुअर हुई। लिया बनवारी भइया, हमरे पास यही कंगन बचा है और तो हमार सब चुअर उठाइन लइ गए। कौनो बात नहीं, जौन कुछ हुए यही ठाई धई के तुमहू जा लुक जा जाए के बहिन, हमहू लुकी थी। लिया बनवारी भइया, हमार सेट हारे वाला। धई दे, धई दे बच्ची, तुमहू धई दिया, जाके लुक जा सब केहू। अब देखा चोरन के आवे के जून होती है, अबहिन डुरुअन देखी वही है। लाओ हमहू कहूँ छुप जाई, देखी सारेन कौनी तिना आवत ही डुरुअन लइके। हे बड़कई जीजी, वा डुरुअन आवा, वा डुरुअन आवा, देखत यहा। अरे बच्ची, बोल ना, बोल ना, नहीं चोरवे जान जइहैं कि नहीं, जौन बोलत यहा। मैं आ गया, मैं आ गया, मैं आ गया भाई, मैं तो आ गया। लगता है आज ढूंढना नहीं पड़ेगा, आज सभी जेवरात बाहर ही हैं। लगता है कोई कहीं जा रहा है, वहीं पर पहनने के लिए निकाला है। लगता है आज तो मालामाल हो जाएंगे। देख रही हो ड्रोनों ने कैसे अपने अपने ऊपर ले लिया है सारा कुछ लेकर के। ये ही अब चलते, अब तो हम लोगों का कोई काम ही नहीं, आए या ना आए, लेकिन विश्वास नहीं होता है ना कि पता नहीं ला पाएं कि कहीं गिरा दें। हो, मैं आ गया, मैं आ गया। ये चोर, ये चोर मचाए शोर, ये चोर, ये चोर मचाए शोर। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई आज। मारना है चोरों को कूट कूट के आज, मारना है चोरों को कूट कूट के। अरे मोरे मैया रे मैया, केहू आइ गवा का बच्चा? तुम्हार काल आई यही, तुम्हार काल। आज कहाँ का भगवा है, आज कहाँ का भगवा? हमें सबका लूटे चला है, हमें सबका लूटे चला, हमारे सबके गहना गीठी लूट लूट के लइ जाता है अपने अपने घर का, अपने अपने लड़कन बच्चन के ताई है। हमारे सबके मेहनत मजदूरी केतनी कमाही, कौने विधि से बनवाए, न पहिने ओढ़े के न शौक करे के पाई, आराम से आए के लूट लइ जा, रहि जा। अरे भाग, भाग, भाग कलुटवा, भाग कलुटवा, भाग कलुटवा। हाँ, हाँ, भागा तो बताई तुम्हार, भागा। देखी कहाँ का भागत है, भागा तो तू। अरे मोरे माई रे माई, चारों कैती से लागत घेर लेहे यहाँ ये मेहररुए हमें सबका आज। जेहका मनई नहीं पकड़ पाए, उनका आज ये मेहररुए पकड़ लिही। आज तुम हमसे सबसे बच के जाए नहीं सकता, हमें सबके पिरकुआ से। हाँ, बहुत चोरी करे आए, हमार सबके गहना जेवर लइ गए। तुम्हार इतनी हिम्मत होइ गई हमार सबके गहना जेवर जेवरात लइ जाए के। आज बताई थे बहिन। रहि जा बड़कई जिज्जी, रहि जा, हमरे बिना काम धंधा ना होई कुछु, हमरे बिना नहीं सब ना सुधरी, हमहू आइ गए अहिन, हमार भले कुछु नहीं लइ गए, मुला हमहू न छोड़ब। पकड़ जिज्जी गोड़ त, गोड़ पकड़ यहके त हम बताई अबहिन, उलार के बहाई थी यहका, अब कस के कचरी थी आज। रहि जा बहिन, तुम्हारो उपचार करी, जौन का बड़कई जिज्जी दखिनाही करत हैं, तुम्हारो करी थे, कहाँ का भाग के जाबा बहिन, बताई तुम्हारा आज हम। बताओ, अबे चोरी करबे, अबे चोरी करबे? यही इतना मनई की मेहनत मजदूरी के कीन सोना चांदी धरा तो उठाए के लइ जाबे, हैं? जौन इतनी मेहनत से बनवाए हैं, लइ जाबे? बोल। जौन सब मनई कौनो न कौनो दिना खून पसीना यक्का कई के बनवाए हैं अपने लड़कन बच्चन के ताई, लइ जाबे? बताओ, लइ जाबे? अरे छोड़ दिया जा, छोड़ दिया जा, अब तुमका सबका हम सबे कबो जिंदगी में देखाए न परबै। आज का जानी केह के पल्ले पर गा अहिन, कहाँ के मेहररुअन के। बड़कई जिज्जी, तनी एक ठैया वही झलुआ वाली गौनई गाय दिया, झलुआ झुलाइत है चोर साहब का। आखिर इतनी मेहनत करे हैं, इतने मेहनत से कमाए हैं हमारे सबके हार वार, कम से कम सोना चांदी जो इतनी मेहनत से कमाए हैं, तो भाई गौनई उनई तनी के सुनाई दिए, झलुआ झुलावा जाता है तो फिर मजा आवत है चोरऊ कि नहीं? झलुआ परा है मनी परबत पई हम सखी झूलनी जाबई ना। देखा भाई, झूले वाले वसरी लिए थे, अब तुम वसरी लिया, वसरी लिया नहीं, उठाए उठाए पटक दिया भाई। हाँ, हाँ, लीत है। झलुआ परा है मनी परबत पई हम सखी झूलन जाबई ना। काहे की डोरी कहे कई पटना हम सखी झूलन जाबई ना। रेशम डोरी चंदन कई पटना हम सखी झूलन जाबई ना। अरे वाह, बचवा तो ज्यादा समझदार है, हमें लागत गौनई बजनई गावत है। अच्छा, अब छोड़ दिया जा, अब छोड़ दिया जा, तुम्हरे सबके अब घरे दुआरे, तुम्हरे सबके गाँवे खेते बारी कहूँ न नजर अउबै। तुमका तो इतना हम छोड़ब ना, तुमका पुलिस के हवाले करबै। और पहले गाँव वालन के बोलाए गटके कुटुअउबै, सबके जीना हराम कई देहे यहाँ। बेचारे सब दिन भर मेहनत करें, रात भर तुमका रखावें। आज हम सब अच्छा भवा पकड़ लेना मेहनत कई के। जौन चारों कइती दुरुअन नचावत है ना, बहुत मजा आवत है। आज हमहू सबका मजा आए तुम्हार सब जने पिरकुअब करे पे। तो हम इनका अतने खौलते तेल में डउबे, अतने खौलते तेल में डउबे ना कि ये सही होई जइहैं। जौन बहुत चोरी इनके उधरानी है ना, मने इनका परेशान करत ही। हम सीरियल ना देख पाई दिन भर, सोवे के वजह से दिन भर सोई तो का सीरियल देखी, और रात में ये सब केहू हमारे जीव डेरवाए रहत ही। आज पाए ही ना, छोड़ब ना। छोड़ब ना बड़कई जिज्जी, चला पहले गाँव वालन का बोलाइन जाए, इनका कुटवाइन जाए। हाँ तो बहिनी जिज्जी हरियो, आप लोगों के यहाँ ड्रोन व्रोन देखात ही? बहिनी हरियो, हमरे के यहाँ बहुत देखात रहे, हमार तो हार के सेटे गायब होई गवा। का करी बहिनी हरियो, सारी रात जाग के आज या पकड़े अहिन। का करी फिर, पकड़ी ना, आज पकड़े अही, आज छोड़ब ना जब तक गटके पीटब ना इनका। कहेस कि सब मनइन के जियब हराम कई देहे हैं, जेके किहाँ बेचारन के मनई तिनई नहीं न, सब और परेशान है बहिनी हरियो, देस परदेस में जिह के यहाँ। बहिनी जिज्जी हरियो, आप लोग सतर्क रहिए, कुछ न कुछ अपने लगे धइन के पहुड़िए बैठी हैं, जौने जैसे कौनो जनाए तो हमला करब जरूरी है, हमला कई दिए तुरंत, और नहीं तो अपन फोन फान इधर उधर का कई दिए बहिनी हरियो। और का बताई, बहुत धरान है सब, अब पाए जाए तो मारे बिना छोड़े ना। हाँ तो भाई बहिनी जिज्जी हरियो, अब इनके सब एक धुनाई आवश्यक है। गाँव वालन का सबका बताए दी, सब आवे कस के धुने ते सब केहू सुधरे, अपने साथियों के पता बतावे, कहेस कि ऐसे तो बतइहे ना। हाँ तो बहिनी जिज्जी हरियो, बताओ जरूर कही कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो का लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, ताकि दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।